हे पानी रे पानी, तोरा रंगा कैसन, अरे जहमा मिलाई देवा है रंग जैसन। पानी रे पानी हो। आज तो खप झमकैया मारी मारी बार धोए धोए नहाइत है। अरे हे जीजी, हे जीजी। हाँ, ई तो जैसे दनखैया कहित है, दखिनैया बोला। आव, आव, आव रे दखिनैया, आ तहूँ बार धोए के नहाई ले रे। भाई लहरिया, ना नल चलावे परी, ना बाल्टी भरे परी, दौड़िया। अरे हे हमार जीजी, अरे निकरि आओ दादा, निकरि आओ। अरे लोप होइगा, लोप। ओ का भैया, कैसन लोप होइगा रे, क्या मरि गए? अरे हमार जीजी, जौन बिटिया बड़ा गुमान करे रह्यो दादा, ई रे नकिया कटि गा बिरादरिया म। अहि रे मोरी मैया, अरे धीरे बोले रे, धीरे, अरे धीरे कहू, जब यह कुल कहा का, यह कुल खबर त लइका आए रहे। देखत है, वह पीछे जौन खड़ी ही सब है, हम छपकैया मारी मारी नहात रहन, तो उनके लोग बैठी मुस्कियात रही। लागत है हमार कार्टून चैनलवा देखे नहीं उनके लोग रे, हमें चीन्हे कोशिश करत रही। अरे तो हमारे जीजी निकरि के आओ दादा, निकरि के आओ। अरे वो करिया करिया दमाद पातर के दद्दा चिमिरखियास। कर दमाद रे? आ जाओ जीजी, हमरे लोग का और क्या कर बैठाए रहो वैसा। तो का भाई आखिर? अरे हमारे जीजी, अरे वही दुबरियावा से दादा बियाह के का ठाड़ी है। अहि रे मोरी मैया। अरे हमारे जीजी कहबो के कहा थी वैसे सुंदर हमरे लोग हरदी तक करी थी आई का। हाय रे बपई दखिनैया, अब का होई रे? अरे हमारे जीजी, चलाओ आनन फानन मा दादा अपने गाँव के पंडित का पकड़ के बियाहवा कराए दियो। वही तरीका कराओ जीजी, जौने से दादा गटैया मलवा डरा के आई गई। अरे करिया बउरहिया, यही बउरहिया, बउरहिया आने का करा, अपन होशियारी ना लगा पाओ। अरे तो गौवा गढ़ियावा का कहिए रे, काहे आनन फानन मा ऐसे पंडित का पकड़ के बियाह कराए दी? तनी कते गो सुक्का। अरे हला हमार जीजी आई गन, हम जानी थे तू डरा थे, उनके लोग न सुन ले जौन पीछे वहीं। हाँ तू सुनी, कवन बहाना मारी रे गौवा गढ़ियावा से पंडित पंडित से? अरे हमारे जीजी सुनो, सुनो। जौनिया से मलवा पहिनवाए के चली आई, वही सथवा कराई के, और गाँव भर में कह दिया जाए कि लड़कवा का दादा मरी गए। तो दादा इनके घरे सूदक परि गए रहा, तो इनके घर वाले कहे कि अपने घरे ले जा, कहीं जाए माला परवा ब्याह करवा दियो। हे हाँ रे, गाँव गढ़ी से कह दिया जाए, तय तू आम रहा, और धूमधाम से दादा करबे रहन, लेकिन तो लड़का के दादा मर गए। हाँ, हमारे जीजी चाहे केहू माई मार डारा जा, चाहे केहू दादा अपन इज्जतिया बनावा जाई। चल, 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 हम निकल के आए था, चल। हाली से थी, पंडित का यही का, अब बैठाओ। ओका दही जरा का पुतवा करिया बैठा ले वहीं। हाँ, हमारे जीजी का करी, मजबूरी है, करियो दमाद का एक परी। अरे अच्छा, भाग के चल हुई, चल बैठाओ हाली से, अनन फानन में जौन जौन जुहाए पाओ जुहाओ, हम आई थे मोट मनई है, निकरे में टाइम लागी रे। अच्छा ठीक है, जल्दी से निकल के आयो हमारे जीजी। जैसा जीजी भीजा था, तस धूप ना भीजे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। पूरे उत्तर प्रदेशवा के लरिके जो वैसे करते बियाह तो कमाइत हम। और जल्दी जल्दी, और जल्दी जल्दी पंडित जी, और जल्दी जल्दी मंतरवा पढ़ाओ। हाँ पंडित जी, हउ कान का बोला संस्कृत मा पढ़ाला तो नाई समझी था, ई वाला भाषावा समझी था। कहा थो कि पूरे उत्तर प्रदेशवा के लरिके जो ऐसा करते बियाह तो कमाइत हम। हाँ पंडित जी, ऐसा भाषा मा कहो तब समझब हमरे लोग, संस्कृतिया मा ना कहो। बड़ी होशियार मेहरारू है न रही। आनन फानन मा तो वैसा हम अपन कुल मंतर भुलाए गएन कि कौन मंतर पढ़ के बियाह कराया जात है, तो सोचेन यह कुल लाव बक दी हाली हाली। लेकिन ऐसे का फायदा तो बरोबर होई। लड़िका राम, जियबुआ गरम है कि नाई तहार? अरे पंडित जी, चाहे उनका जेबिया गरम हो दादा, चाहे ना हो, हमरे लोग तहार जेबिया गरम कइ देब, तू हाली हाली मंतरवा पढ़ो दादा, ना हाली से हम विदा कइके छुट्टी पाई। हाँ पंडित जी, तू तो जनता है, तू तो कुल बतौले गा है हमरे लोग। हाली से दादा, ना विदा उदा कइके छुट्टी पावा जा, गाँव भर से मारा जा बहाना। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि। कहे रहन गौवा में नौवा लिखावा अउरी पढ़ावा। अरे बबुनी के लागल बाय शहर के हवा अउरी पढ़ावा। बस, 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 सही कहो पंडित जी, शहर का दांज दई का लव मैरिज कैली। ई तो बड़ा नरक है। ई मेहररुए काहे हमार बतिया पकड़त ही? और बाँचो पंडित जी, और बाँचो, करियो गोरहर हो जाए इतना बाँचो। अरे काव करियवा, करियवा करे हिउ, गोरहरे दमाद पाए के काव उखाड़ लेतू। अरे ललकी, मना कहत है, भोंक दी दम दागा। अरे जीजी, अब काव कहे, होशियार पढ़ी लिखी बिटिया हुआ थी, तो सोशल मीडिया का सही सही प्रयोग करत ही। ये तो दादा सोशल मीडिया का गलत गलत प्रयोग करी। ना कुछ बोलो ये जीजी, दमाद डैनी क प्यारा हुआ था। तब और कहीं ना जानो जीजी, यक्का हाथे ताली नाई बाजत। गलतियाँ अपने बिटिया बकरा। या तो बित्तक नाक है। या पंडित जी, बाँचो दादा हाली हाली। हे जीजी हे, हमरो देख कर रिसिया लागत है दमदा का। अइसन करो, चलो ना, गाना क बहाने सारा भड़ास मिटाई दियो। वह तो हमहू सोचित है, मारी कोची तो मिली नहीं, इन्हें बतिया से मारो। कैसा पटौले रे करियवा, कैसा पटौले रे, कैसा पटौले रे, हे करियवा, कैसा पटौले रे, हे अतनी इज्जतदार बिटियवा करियवा, कैसा पटौले रे। बड़ा काम है इनके लोग गावे लागी। हम तो आनन फानन मा आपन सारा मंतर भुलाई गएन और जाति के पोथियो पत्रा भुलाई गएन घरे, झूर झार भगन। ऐसा गनवा गाय गाय भुलानी रहती इनके लोग कि पंडित जी कहने मंतरवा पढ़ा तो ठीक रहा, जान बचा रहा है हमार। अरे इंस्टाग्राम चलौत्या रहले कि चलत रहले फेसबुकिया, ट्विटर चलौले रे करियवा कि यूट्यूब चलौले रे, कि जिज्जी के खानदान के बिटियावा करियावा कैसा पटौले रे। और गाओ जिज्जी, और गाओ, अघात है काम भरक। देखते हो नहीं, मौरवा से अखिया लुकवाए है, खाली नकिया देखात है। हाँ, नकिया जैसा भाला। अरे बरम बाबा के पूजले रहले कि भूखल रहले सोमारिया। घर के दलिद्दर है दमदा का त घर के दलिद्दर है। कि तोहरे घरे आए ना बर देखुआ करियवा कैसा पटौले रे। अरे क्रीम लगाए रे करियवा त पाउडर लगाए रे। अरे चाहे केतनो गाल प उछरी पाउडरवा जरूर लगाए रे। हाँ गोरहर बने म कोर कसर न छोड़े करियवा जरूर लगाए रे। अरे तैं तो है करिया कौआ, बिटिया मोर उजरी कबूतरी। साठ गांठ कैसा कैले करियवा, साठ गांठ कैसा कैले, कि हमरे खानदान का बिटियवा करियवा कैसा पटौले रे। SD cartoon movie channel काहे कहियो नाई देखले। देखे जो हुअते तैं करियवा, देखे जो हुअते रे, तो हमरे खानदान के बिटियवा करियवा नहीं पटौते तैं। सुधरी कर रहत्याव तू करियऊ, सुधरी कर रहत्याव तू। कि अगर जो करे होत्याव सब्सक्राइब चैनलवा तो सुधरी कर रहत्याव तू। सब्सक्राइब कैली है रे करियवा, सब्सक्राइब कैली है रे। कि अपने यही बियाहवा क वीडियोवा करियवा शेयर कै दी है तैं। हे, मंतरवा पढ़त का तो अकतवाए रह्यो हम्मा। अब गनवा बंद करौ, सेनुर दनवा हाली से होइ जाए तो बिटियो के नाई मुहूर्त दूसर लाग जाई। तहाँ जनते हो, अब हियाँ चक्कम जयमाल परा के ला है, तो अब चक्कम लइके उड़ी जाई। अरे दादा, अरे तो पंडित पहले में बताए होते हो, हमरे लोग तो अपने मन का भड़ास निकारत रहन गाना क बहाने। हाँ दादा, अब हमरे लोग करी से कहाँ बुताए। अरे दादा, पंडित जी लगवाओ, लगवाओ दादा सेनुरवा हाली। हाँ पंडित जी, जल्दी से आँख मुन न हुआ। हे दुल्हाराम, फटाक से दुल्हनी का पान दाई सेनुर लगाई का मांग भर दियो। देखो, घुसकत ही, जल्दियान ही। अरे बस करो, बस करो बच्चा, इतना ना जल्दी आओ। खिसियान बिलार खम्भा नोचत ही, बात नाई निकरत है दोनों जनक। जल्दी से मांग भरो हे दमदू, और लइका दफा हो।